अरे बाप रे, कहिया गर्मिया खतम होए सरवाई। कलिया तो कुछ ठीक है रहा, सझवा के बरिसिया भई तो गर्मिया और बढ़ि गई। अब तो अइसन लागत है सरवा के अंदरवा से एकदम हौल फूंकत है, उमस बढ़ि गई एकदम। बल्कि पछुआ चलत रहा, सही रहा। ये देखा, आधा घंटा होइ ग नहाए के बैठे, कहे जौन हो तेल लेके आओ, लगाइ दे तनी कपारे में, तब पता ना कहाँ एकर तेल रखा है, कबे निकरी नाहीं पावत है। बाटे घरा में कतौ चफन गए रे। ए चफनी। आवत बाटी। आवत का, अंडा देत हऊ का? कहे तेल लेके आओ, तई लगाइ देते, बैठे बैठे सरवा जौन है, बैठा रहे नहाए के, अब ऐसा लागत फिर नहाए ले पसीना से। का रे? हाँ? कुबेर चली गए रहे का? नाही, घर में त रहे। तो घरा में रहे, हम नहाए के बैठा ही आधा घंटा से, तो तेलवा आने जब गए तो कहाँ रहि गए? अरे, गरमत रहा है। नहीं, गरमत रहा तो माने जौन है, वो गऊ हम यहाँ बैठ के हम यहाँ भीजत है पसीना से, और तू जाए वहाँ हवा ले चालू कइ दू। हाँ, तो इतना गर्मी बा त का करी, हवा ना लेई? त हवा लेत रहे कई तरीका के ना। कई तरीका के? हाँ। कइयो तरीका के हवा होत का रे? तो और का, पहले लेहा, ऊपर लेहा, फिर आगे लेहा, फिर मुड़े पे ले, फिर नीचे लेहा। पहले ऊपर लेहा, पीछे लेहा, आगे लेहा, ई कवन हवा हो रे? अरे, छोटके पंखवा से। अच्छा, ओ हो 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 हो। माने बड़के पंखा से तैके हवा ना लग पावत रहा, छोटका पंखा उठाए, पहले हेहर करे है, एकरे बाद फिर पीछे करे, फिर हे ऐसे कर ले उठाए के, हर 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 कुल ठंडा होइ गए। हैं? हाँ, तो का भा? तब तो कुल ठंडा हुआ है अब। सही से करा कुर्सिया। हवा लेत है इन्हें। तो का करी ना हवा ली, इतना गर्मी बाटे देखत है, काली से और गर्मी बढ़ी नहीं बाटे। भाई, बढ़िया करे, अब तो कुल ठंडा ही हुए, नीचे ऊपर एकदम। हाँ, तो ऊपर वाला ना सही चलत रहा, तब नीचे वाले से ले लागे हवा। और एक ठो बात कही। का ले भाई? कहत रहे ना, अपने घरा में एसी लगवाई दा। यार, आप का कहे है? एसी लगवाई दा अपने घरा में। अच्छा। हाँ। अब ते पंखा जौन है आगे पीछे ऐसे नीचे कइ के आवत है, एसी लगवाइ दे तब तो जौन है दोनों गोड़ ऊपर कइ के इस तरह हवा लेबे, हैं? ठंडवाइबे ऐसे। अरे, इतना गर्मी में लगवाई देता ना। इतनी गर्मी माने जो दुनियन के मेहरारू नाई है, तो एक मेहरारू बाटू। लगवाई दे, दुनू जने चानी का। एक नाई करत है, न करे बाद जौन है, ने लगवाई दे एसी। अब चानी कटही, चानी काटइ आई है। अकेले थोड़ी न चानी काटे, दुनू जने। जवन कूलर बा, ओमन बढ़िया से पानी भर लेवा कर, उहे चलावा कर, खुदे एसी काम करे। और ज्यादा एसी क हवा लेबे, कूलर क हवा लेबे ना, होइ जाबे सुकुवार और बेमराई ऊपर सोबे। लगवाए दा, लगवाए दे एसिया। अब तो भाई लगवाई देबे। काहे ना लगवाई? जब ते इतना गिड़गिड़ात है और इतना कहते तो लगवाई देब। तोर बाबू कमाए के देहेन भाई, यो तहिया तहिया ही रखे है। और कहे रहन भाई हमार जौन हो जब बिटिया कौनो चीज बदे गिड़गिड़ाए लागे तो के सुन लेवा करे। देहे हन जौन हो गठिया के रखे, तीन चार संदूक बक्सा बंद भर के रखे है। अब गिड़गिड़ात है लगवाई देबे। तो किस बाबू के लगे जात बाटा? बाबू के लगे केकरे लगे जाई? अरे भाई हट देनी, एसी लगवाई दे। काम धंधा एक नाई चलत है, बाबू के लगे पूरा पैसा रहत है, वो कैसो कैसो खर्चा चलावत है, घरे बैठे इन्हें लगवाई दी एसी। अगले साल ऐसे हे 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 करत रहेन, यार वार कई कैसो कूलर इन्हें लिया के लगाए तो लगवाई एसी है भाई। लगवाइबे कि नहीं बतावा? तै लगवाइबे कि नहीं बताओ? पहले एसी बतावा। पहले जौन है कपारे में तेल लगाओ, दबाओ बढ़िया से। पहले बताओ, एसी लगवाइबे कि नहीं? एसी तोहरे हम जौन है अंदर लगाई देब, हमेशा ठंडा नहीं रहबे। नहीं, पहले एसी लगवावा। कूलरवा फेंक दे बाहरे। लगवा। पहले मारा भाई ने फाड़ गए, जो गाना बने। चल ते धर। बाबू से कह लगवाई देता ना। हाँ, बाबू से कह लगवाई दे। बाबू जो जानता ना कैसे नान बाबू, लगवाई दे बाबू। लगवा। कूलर लगवा रहे अपने पैसा के, तब कहाँ सारे पैसे चुराई लिए का हमरे जेबा में से? बाबू लगवावे जात हन एसी, एसी के नाम सुन के उनकर गाँड़ ही फाट जाए। लगवाई दे, जौन कहबा कुल करबे, लगवाई दा। और वैसे बाबू आज देखत है एक हफ्ता से जौन हो दिन भर घरे नाहीं रहत हैं, हम कामे धंधा पे नाहीं जात है, देखत है जौन हो घरे ही रहत हैं। और घरे ही रहे कि घरहू नाहीं रहत हैं, खाना वाना खाए रे? हाँ, वो तो खाना वाना खाए के गए रहेन। एक हफ्ता देखत है खाना वाना खाए के सुबेरे से निकल लेत हन, आवत हन संझा के। अब कहाँ जात हन, का करत हन, का नाई करत हन, कुछ पता ही नहीं चलत है। हम तुम्हारे हैं, तुम्हारे सनम, हम तुम्हारे हैं, तुम्हारे सनम, हम तुम्हारे हैं। एक बात भैया। हाँ। तो सर, ये जैसे रसगुल्ला, जाने, रसगुल्ला फेल। अब जहाँ जहाँ तक छुआ थी ने, वहाँ वहाँ रुई नहीं दब जाता, जाने, एकदम रुई जैसे। सही में? तो ये काम कर, अब टाइम वेस्ट मत कर, चल, अब चल। अरे नाही, राती के। राती कैसन खाती पतोहिया? देख, बहुत गर्मी बाने, गर्मा ते खुद है। एक काम कर, काम तो चालू करे, जौन चुमे चुमे ने काम दे दे, एकरे बाद जौन देखा जाए। चल। अरे नाही, राती के। एक बात कहे के रहा। बात? हाँ, बताई ना, हमरे बाबू के तबीयत बहुत खराब बाटे, 30,000 रुपया चाहे, उहे उनकर दवाई दियावे के रहा। कैसे जुगाड़ कर दे दा? तोरे बाबू के तबीयत खराब बा? हाँ। कितना चाहता तू है? 30,000। 30,000? एक काम करा, कब चाहता तो पैसा? कल जुगाड़ कर दे दा। काल नाय, तुहे अब हाँ, यही लागे संझा जाब ने, बैंक में से निकालब 30,000 रुपया तुहे दे दे तुरंत। सही में? हाँ, संझा जाब। हाँ, अरे पतोहिया देख, तोर पैसा हमार पैसा, जाने? हाँ, तोर चीज हमार चीज, हमार चीज तोर हुए, तोर चीज हमार हुए। और ना? कहत रहे ना, हमार पायल टूट गया रहा, पायल ले ले, हमें दिया देबा? अरे पतोहिया, एक दाने तक सौदा के हम कहे ने, तोर चीज हमार सामान, हमार चीज तोर सामान। कितने वाला पायल चाहे बोल? 10,000 वाला चाहे, 20,000 वाला चाहे, 30,000 वाला चाहे, 5,000 वाला, कितने वाला पायल चाहे बोल, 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 बोल। ज्यादा नहीं, बस 10,000 के। 10,000 के? हाँ। ई संझा के जाब ने खटाखट बैंक से 40,000 रुपया निकाल लिया, एकरे बाद तय के देब। अपने बाबू दवाइयो करा ले और ते पैरो ले ले ना। सही में? ठीक पतोहिया, हाँ। अब तय पतोहिया टेंशन जिन ले, जाने? अरे हमार पतोहिया री। एक बात बा पतोहिया। लेकिन जब तोहके देखी थे ने, हमार जियरा ने उफान मारत है। हे पता, अरे टाइम वेस्ट मत कर, ये चल, बना बना काम होई, जाने, चुम्मी चुम्मा होए, चुम्मी चुम्मा। नहीं, अब ऐसे ना, अब ऐसे काम ना होए। अब पहले अच्छा, एक काम करा, ऐसे काम ना होए ना, एके आड़ कही दे, एके आड़ करा, आड़ करा। अरे नहीं, हमार कहे के मतलब उ नहीं हो, हमार कहे के मतलब हो ना, अब तू हमें हमेशा खातिर आपन बनाए ला। अरे पागल है का पतोहिया? ते हमार है, जाने, ते हमार है, ते हमार, हम तोर, जाने? एमन कोनो दूर बात ना है, ते हमार है, जाने? हमें पता बा हम तार है, लेकिन ना हमें हमेशा खातिर आपन बनाइला, हमसे शादी करा। ऐसन पतोहिया, तै के शादी करब, जाने? तो शादी कैले माने शादी हो चुका बा। जब हमार तोर काम होत है, अब तै के कट्टा का हमार फिट हो गया, तै हमार सबे करे, शादी बियाह करे को जरूरत बताई? हाँ, बोल। अरे नहीं, अब जानत है हमार आदमी नल्ला बाटे, हम एकरे साथे रह न पाइब। तोहरे में जौन मजा आवत है, ओकरे में मजा नाहीं आवत। यही से ना, देखा, अब तू ही देखा, तू बुढ़ाए गया, तबो तोहार हर एक चीज एकदम टनाटन बाटे। यही से हमें शादी कर ला हमसे। ऐसा पतोहिया, चल, अब हाँ शादी के लिए देखी मंदिर में चली, माला देके प्रात, हम तेहे माला पहरा दे, एक बार देके अथवा लगाई दे हम। हाँ, चल, तो इलाके चल। ऐसे थोड़ी न करबै। पहले अपने अच्छा, हम समझ गया। बाजा वाजा बजाए के ना? अरे नहीं हो, हमें तू चाहे जैसे ले जाबा, हम वैसे चली जाबे। जौन तहार बेटवा और पतोहिया हैं, अगर हमसे शादी के लिए जाबा, कौन से जाए दहिए, झगड़ा कर लेहिए, ना जाए दहिए। पहले उनसे से झगड़ा के अलगे हुआ, तब अपने मन के चाहे जौन करबा, तो केहू कुछ ना कहे। पहले हमसे शादी करा और उनसे से पहले झगड़ा के अलगे हुआ। ऐसन पतोहिया अलगे होए सारू, अलगे होए गया, अलगे होए यू। अब जानत है ने, ते कहते अलगे वाली बात, ओके सारे घरे चले बा, इतना खटाइब, इतना खटाइब, इतना खटाइब ने, कमवा करे बाद दोहराए तेहराए कमवा कराइब, वो खटाइब, ओकरे मेहरारू खटाइब, और हाथ गोड़ दबाइब, मुड़ दबाइब, गांड दबाइब, कुल दबाइब हाथ गोड़, और इतना खटाइब ने, ताकि सब अपने आप अलगे हो जाइए, ना अलगे हो जाइए, मार के अलगे कह दो नहीं, और मुखिया जी बुलवा के लेंगे ना, तुरंत फैसला करब, सारी अलगे रहे, हम अलगे रहब, एकरे बाद तो बियाह शादी हो जाए ना। हाँ? हाँ। हाँ, बात तो टाका फिट हो गया। चलिए पतोहिया। हाँ, ठीक बाटे, चला। ठीक, ठीक। आराम से ना, यूं आए हम, है ना? ठीक है। चला बुढ़ऊ, एक खे नल्ला आदमी मिला बाटे, एकरे बस की कुछ नाहीं बा। एका छोड़ के तोहरे साथे चलब। जितना तोहार धन दौलत, जर जमीन जायदाद होई, कुल ओकर लूट के भाग जब नैहरे, अपने मन से शादी करब। का रे, का बरबरात है? हमार मन, हम चाहे जौन बरबराई। तनी मुर्गियन के नाईं कम बोला कर, नहीं त मुड़िया धई काट देब पीठ से ना, खाली फड़फड़ाई के रहि जाबू। जवन तोड़े क ओका तोड़ता ही नाहीं है, नल्ला आदमी बड़ा अइहन तोड़े। ऐसे तो मुँह लागब बेकार है। अब घरे न आइब सारे की, अब चलती ताश खेले। पतोहिया रे, ए पतोहिया, पतोहिया रे, पतोहिया रे, पतोहिया, पतोहिया। का बाबू? हट! का बाबू? का बोलना है रे? न कहीं ना बोलत है। 10 दाईं तोके बोला, 10 दाईं। बताओ, गिरा देते बोलत है का बाबू? और ते बता, पानी लेके आ, पानी लेके आ, पानी लेके आ, पानी लेके आ। ठीक बा। हाँ, ले जल्दी लेके आओ, लेके आओ जल्दी पानी। अब हाँ तो वही धरी, रुक रहा, रुकी रहा, धरी थे। इन्हें इतना बुलावा थे, सुनता ही ना है। हाँ भाई, का कहते घर पहले पूछी, आवा, आवा। ला। करी बताओ तई। हाँ? इतना तई के हम बोलाए सुने न काहे के? का करते घरा में? सोवत रहे ह। हाँ, सोवत रहे, हम जानत रहे सोवत रहे। अरे, जब ऊपर नीचे होत रहे है, कैसे सुनबू? कैसे सुनबू हो? सुनबू तू? हम बताओ, बोला बोला मर जाती, हमार जीव अटक जात बाटे। ए, हट! कहाँ जाते रे? घरे में। हाँ, हाँ, जल्दी लगावा। जल्दी लगावा हो। कितना जल्दी जाई, ऊपर कितना 70 किलो, 80 किलो लादी। लादी हो। लादी। कहाँ गए सरवा? चंठुआ कहाँ गए? हाँ? घरे में। ए चंठुआ! एक बात सुन ले, जहाँ हम कहब तहाँ खड़ी रहा कर, और जहाँ कहब हम तैके जाए को। अब निकल, निकल अब, निकल, चंठुआ सारे बुलाओ, चंठुआ। अब ना हो क्या पर? चंठुआ, ए चंठुआ, चंठुलिया रे, ए चंठुलिया, यो सार ना सुनता। चंठुलिया, सरवा सुनत ना हो काहे के? चंठुलिया रे। करी बताओ तई कि हम बताओ इतना बोलावत ही, इतना बोलावत हई, ते आए कब से खड़ा है उड़े संग नहीं तो निकाल के, हाँ? गड़िया में कीरी काटत का पतिलकी बा? तोरे कीरी काटता, नहीं, तोरे। मैं लगा तक तोरे गाड़ी तोरे कीरी काटत, हमरे गाड़ी ना, तोरे गाड़ी काटता। कीरिया काटत ना, कलकलाए, कलकलाए बोलत है। भेज तुरंत। और ई बतावे, ए, अरे खड़ा हुआ, खड़ा हुआ, खड़ा हुआ। खड़ा ना हो। ते चल हमार सेवा कर। सेवा तहूँ कर और तोर मेहररो सेवा करे तुरंत। एक हफ्ता से तू गायब कहाँ रहत है? खाली सुबेरे खाए लेत है, एकरे बाद जौन भूख से नहीं निकल लेत है। हाँ, वहाँ गए रहे, मतलब एक ठे खेते के पंचायत होत है रोज। अच्छा, माने जो बटवावे के रहे। स्टे फिस्टे होत है, वही काम एक दू गए रहे। तोड़वावे के रहे स्टे, स्टे तोड़वावे के रहे। तोड़वावे ना आए गए रहे, स्टे भरत, उहे मतलब समझाए बुझावत है कि भैया समझ बुझ ला, अपन अपन खेतवा तुसे बांट ले, का करे भाई भाई तुसे लड़त है, हम ही ना रे बहुत जने रहत हैं वहीं। त ई कुल तैसे पूछब का जरूरत बाटे? ते हमार सेवा कर, सेवा। चल हाथ गोड़ दबाओ, हाथ गोड़ दबाओ, चल, हाथ गोड़ दबाओ, दबाओ हाथ गोड़। अरे तो हाथ गोड़ दबाओ, कोनो समय होता चाहे जब ना। अब हाँ समय हाव, समय ही लागे हाव। तुम्हार गोड़ दबाओ, हाथ दबाओ, मुड़ दबाओ, कान दबाओ, कुल दबाओ, ई लागे। रोज, चल। रोज तो रात के संझा के दबावत रहे ना, कहाँ दोपहर में? संझा अपने माई के अथुआ में। ते हम दबाई इतनी बेर, तहु दबा, तो मेरो दबा भाई। हाँ, अगर न दबे तब जान ले। अरे पिरात होई तब दबवा। हाँ, पिराता, ई पिराता, ई पिराता, चिल्ला जिन पड़वा कि नहीं, बैठे दबावत है। दबाओ। हाँ। अपने मेहरारू बोलावता है, वो दबावे। चिल्ला जिन पड़वा कि नहीं, दबावत है। दबाओ। हेरा, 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 हेरा। हाँ, दबाओ। हाँ, दो, दो, दो। हाँ, 70-80 किलो ऊपर लाए ला तो ताकत घटी गए, ताकत पर लगता ही ना है। अरे तो चाप दे, हड्डियाँ टूट जाए क्या? नहीं, आराम, आराम से दबाओ, दबाओ, लेकिन दबाओ। हाँ, दबावत है ने। हाँ। दाल में कुछ काला लागत सरवा। का कहत है? कैसा राजू बना रहा है, तू छपटियात है, तू दब का कहत है? का कहे भाई के? हम कुछ नहीं कहे हैं, हम कुछ कहबे नहीं करे, कहते मनई नहीं दबवावे। अरे भाई, दबावे ना, गर्मी वैसे इतना ज्यादा बाटे, दिमाग खराब बाटे। ये रोज रात के संझा के दबावत रहे, ना जाए जो चिल्लात है पड़वा भैंसा की नहीं, जैसे गाड़ी में कौनो खीला उला घुस के रहे, कलकलात रहे। अपने मेहरारू बुलाओ। अरे हम दबावत है ने। ओहो बुलाओ, हो दबावा जाए के। नहीं तो कहते पूरा गांव सरमान ने हमार सेवा ना करते, इन्हें सेवा करबे ना करते। सेवा। एक बात जान ले बाबू। का जानी? खाली घरे बैठा है तनी, शायद कमात ना है ने, गरज ले खूब खर्चा देखत है भाई, गरज ले। देख, गरज ले तो। कर, अपने मेहरारू बुलाओ, नहीं तुरंत ए जखनी! अब इनकरे गाड़ी दबवा देते तार गाड़ी के, बैठे। तेल कहाँ से आएगी? तेल कहाँ से आएगी? जो ना कपारे धरा अभी तो मंगाए रहे। कब? चल दबाओ, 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 चल दबाओ। गोड़ दबाओ, गोड़, गोड़ दबाओ, गोड़। दबाओ। गोड़ दबाओ, गोड़। गोड़ दबाओ। अरे हर आवाज, हर, हर खड़ी हुआ, हर कोई, हर कोई खड़ी हुआ। पहले तू, हम तुम्हें बतावत हई। चला, दबाओ। दबाओ, दबाओ, दबाओ। दबाओ। हाँ, दबाओ। तनी और चार अंगुल नीचे, चार अंगुल नीचे, नीचे। अरे वहाँ ना, यहाँ कहा था ही। हाँ, चारों गोड़ और, हाँ, और अरे हमारी भगवान, हम कहा थे चार अंगुल नीचे। चार अंगुल का है दबावे, क्या है दबाई दे? ए, चार अंगुल नीचे दबाओ, चार अंगुल नीचे दबाओ। ओरे दबाओ रे। हे, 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 मारे चाहत रहू, मारे चाहत है, हिला के मार के सारी पूरी खाई नहीं हम। हाँ, तो कह दे, हिला के। दबाओ, दबाई। नौटंकी जिन पादा बिना मतलब। अब तुमने ने हमें सुबह चल, तूने दबावा। जौन गाड़ी वाली परोटी है ना, ओके दबावा, और तूने हाथ से दबावा, चल, चल, अब ते दबाइबे। ए, चटाई बिछाओ, करे चटाई। और कब से दबवा रहे हैं? चटाई, चटाई। हाँ? चटाई बिछाओ, चटाई। चटाई बिछाओ। पागल कुकुर तो ना काट ले। अरे, अरे, पतो है, पतो। गांधी पतो हो, चटाई बिछा पहले, चटाई। का करबा चटइया पे? सोवा हो, चटाई बिछाओ, चटाई बिछाओ, सोवा हो। हाँ, सोवा, चल, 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 बिछा, जल्दी बिछा। ई कुल का कर दिया बाबू? बिछा, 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 बिछा। और हाँ, भना भन पकौड़ी बने के चाहिए, भना भन, भना भन नाश्ता हो चाहे तुरंत। बेसन ओसन नहीं बाटे, खत्म हो गया। अरे, अबे बेसन कल ही 10 किलो लेके आए रे। बना चक्के कैसे ना बनाए हम? चल दबाओ रे। दबाओ रखल का तोरे तरफ मर जे का भाई फांसी लगाई कहीं। हाथ दबा। हाँ। हाँ, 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 सही हो। हाथ, हाथ दबाओ, हाथ, हाथ दबाओ, हाथ, हाथ दबाओ। हाथ से दबाओ रे, मर गई वहाँ। हाथ दबाओ। तू ये का दबावा, हम लोग का दबावा। ते ऊपर आता नीचे, ते नीचे जब छोड़े, ठीक है, ते नीचे दबा, ऊपर दबा भाई। हाँ। हाँ, दबाओ, ते दबाओ, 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 दबाओ। दबाओ, दबाओ। हाँ, हाँ। दबाओ, दबाओ। लखात का है, तो नीचे दबाओ। कुछ ज्यादा नहीं पिराते? बहुत पिराते, दबाओ, दबाओ, गोड़ दबाओ, गोड़। मैं वही देखा था, कुछ ज्यादा ही पिराते आज। हाँ, दबाओ, हाँ। हैं? हाँ, दबाओ, हाथ। अरे, सरवा तू, अरे, नगर फटा तो तोहे मारे तुरंत। थूक दे तुरंत, थूक अब। हाँ, चल, हाथ दबाओ। तो कह दे, दबाओ, नौटंकी जिन करा बिना मतलब के। हाँ, दबाओ। जान ले है, दबाओ रे। तो ये हुमुस, हुमुस दबाओ, जांगा लगा के दबाओ एकदम, जांगा लगा के दबाओ। हाँ, जांगा लगा के दबाओ। हाँ। दबाओ। अरे, मुड़िया टूट जा रे, मुड़िया टूट जा रे, देखा ना, मुड़िया टूट जा रे। हाँ, चल दबाओ अब। हाँ। कह दे दबाओ, कह दे। हाँ, ते पता ही आराम बा? कैसन पूछत, जब आराम हो जात, हम तोके बताई दे। अरे, तो मतलब दिन भर दबोइबे, तोरे दिन भर ना आराम नहीं होत, हमने दबावत रहबे, क्या बतियावत है तनी गर्मी में? ऐसे न बनने। दोपहरिया में दबावत है ना, तो ऐसन कर, फिर दना दन दबाओ, दबाओ। तेल लियो, तेल, तेल, तेल लियो, तेल लियो, तेल लियो। अरे। तेल लियो, तेल। गर्मी बहुत ज्यादा, तेल लगा देबा, छलके लागी। नहीं, नहीं छलके, ठीक है। गन्हाए ठीक है, चल। हाँ, चल दबाओ रे, चल दबाओ। दबाओ, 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 दबाओ। दबाओ। चला, तेल लगाइ दे, चला। हाँ, चला। तेल लगाइ दे, वो नरियरवा वाला। अगर नरियर बन जाए तब हम। हाँ। ते नीचे से पतोहिया ऊपर आवे दे। आराम भए? अबे ना, अबे थोड़ थार और हो। हाँ। दर्दिया कम भई? अरे, जब दर्दिया कम होए, हम खुदे बताई। तोने कैसे दबावा था, ऑटोमेटिक बढ़ा चला देबा दर्दिया हमार। दबा, दबा। अगर ज्यादा बढ़त हो तो बंद कर दे, बाद में दबाई दिया जाए, गर्मी बहुत ज्यादा है। गर्मी? गर्मी कैसी तैसी, चाहे गर्मी चाहे कुछ भी, तूने दबावा। अब तूने हाथ दबावा, चल हाथ दबाओ, चल हाथ दबाओ रे, हाथ दबाओ। हम तोर हाथ दबाई, हमें एसी लिया के दे दिया। एसी कहाँ से बात आई है? एसी कहाँ से बात आई है? कौन जरूरी रहे तो एसी चाहे, ले ले, ले ले, एसी है या बेखे, ऐसा है, ले ले। घुसे वाले एसी, चलो। चलो। ये हाथ मत मारे है। ए दीदी, हाँ, दबावत रहो, दबावत रहो, दबावत रहो, बात तो निक ने। दबावत रहो, हाथ होत, हाँ। पठान! अबे नहीं। हाँ, दबावत रहो। त आटा ओटा में के मिजत है, ऐसे आटा दबाई का जाई। तोड़ दे क्या? तोड़ दे हुच के। दबाई बंद करब, जा। ना दबाई। दबाई बंद करब। हाँ, का कहे? ना दबाई, जा। ना दबाई बे? इतना गर्मी में बाटे जो ना गांड दबावत है, पाव रोटी बनाए को ऐसे के ना, ऐसे हाथ ना। दबावत है, तो पता नहीं कितना जांगर ऐसे लगाई। ना हुए ने, अब ते अलगी हुई हो। ई लागे अलगी होबे ते, अलगी होबे अब, ई लागे। ई लागे ते अलगी होबे, अलगी हो, अलगी हो, अलगी। अलगी हो। अलगे कइ देबे त केकर का बिगड़े? केकर का बिगड़े? कुल तोहार भट्ठा बैठे। ऐसे ना, ना। झंखाई चालू कइ देबे। के तोहे रोटी दी, के तोहे दाना दी, अरे। के तार गांड दबाए। अलगे कइ देबे त हमने का मजा ही मजा रहे, फर्स्ट क्लास। एका मजाक ना करती हम, सही सीरियसली ते सीरियस। पकड़ा है का राजू? सीरियस कहा थे सारे, तोने अलगे हो आप। यही लागे जब मुखिया जी बुलाए लेके आए, यही लागे घर बंटवाए, दुआर बंटवाए, बंटवाए हम यही लागे। कहते सारे हमार सेवा नहीं करते हैं। अरे, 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 सेवा करते ही ना हैं और सेवा बदले सारे में चौंकत हैं। कब सेवा नहीं करे? हैं। तूने सेवा नहीं करता है, ना चाय बनाए देता, ना पकौड़ी बनाए देता, ना हमार हाथ गोड़ बहुत, ना मुर्द बहुत। अरे भाई, का करत रहे? वो कुछ नहीं करता तूने। अरे, अरे, अरे। मुखिया जी बुलाए, हमें छोड़ा, छोड़ा हो। पागल है क्या? ए, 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 छोड़, हट। एक ठो बात बताई। ये बुढ़वा आज एकदम कुछ ज्यादा ही सठिया आई है। तो हो देता ना, तू सरवा को दाल में काला लागत है। ए, बातें चीत होत, हम तो मजाक करत है, कहे अलगिया देवत का हो जाए, तुरंते मुखिया के बोलावे। ये सारे अलगे हो जाए, त अलगे हो जाए, यहाँ पर का हो जाए, फर्स्ट क्लास अपन बनाए खाई जाए। एसी लगवा दिए तब। के एसी हम तोहे लगवाई दे, एसी लगवाई दे तोहे, लगाई दे एसी तोहे, एसी ले, एसी ले ही। कहत हई, समनवा बन्हवा के रखे हन, जाए के ले लेहे। कुल चीज बांध के ओइसे धरब, खाली गाड़ी जाए के लाद के लेके आवे के बाटे। सुनत है रे? हाँ, सुनत है राजू। तो का इतना चोकरत है बिना मतलब के? जाए के आपन ले लिया। अरे, का हो? कैसन राजू रोवत है? रोए न त का मुखिया जी, हँसी हम, हाँ? अरे त का, काहे रोवत है? अरे जेकरे घरे में ऐसन उ रोइबे करे, उ जाने नहीं। हाँ? हाँ। अरे का भा तोहरे घरे में जवन तू रोवत है, चिल्लात है? एक हमरे बेटवा बा, एक हमरे पतोह बा। न उन्हें सही समय खाना खियावत है, न सही समय नहवावत है, न सही समय कपड़ा कचारत है, न सही समय गोड़ हाथ दबावत है, न सही से कुछ काम करत है। मतलब एकदम तोहे त्याग दिए है। हाँ, एकदम त्याग दिए है हमें। सेवा पानी कुछ नहीं। सेवा पानी कुछ नहीं करत है हमार उन्ने। तब तो बहुत ज्यादा गलत करत हन भाई। तब भाई बेटवा ऐसन केहू न दे। गलती बहुत बड़ी करे है न। तो चला जवन हउ, अब भाई तब समझाए बुझाए दे, फरियाए दे। समझावे के ना हउ, समझावे के हबे नहीं करा। उन्ने के ए, का बा मुखिया जी? का बा हो? पूछा था का बा हो, अपना बेना चलावत है, पाँच पानी छोड़े है, पता पूरा दुकान गंधात बाटे। देख राजू कह रहे, अरे, का यार? का बताई के गैस बनत पेटवा में, कहिया बराती मशरूम खाई ले। तब पड़ता ही है। चला उठा, बाहर कुल बात, चला बाहर, चला बाहर, चला। चल, चल, बाहर में चला, यहाँ रहा। अरे हमारी बपाई हो बपाई, पाँच पाँच लुंगी हम ले है राजू के झारा पहले। अरे चला रे। हाँ। त कहो गुरहू, उन्हें तहार सेवा सत्कार नाई करत हैं, चली समझाए देई, सेवा सत्कार करे लागे इतने ने। का भो? अरे मुखिया जी, पादा दुकानी महकत यहाँ तक सरवा, का खाए रहे राजू तू? हाँ? अरे, उहे मशरूमवा नुकसान के। यहाँ बातचीत ना हो पाए, एक काम करा, तू चला घरे बातचीत करा। पादी है राजू गन्हा, चला उठा, उठा। अरे हम इतना गन्हात राजू, तो है पता नहीं कितना गन्हात बा। नहीं खोल ले, खोल देखावा। तोरे से ना देखावा, कुल खाली बटोरे चली जाते, कुल खोले चली जाते। अरे राजू, जौने काम सा है, ओके करवावे, तू तो झूठे हुड़ार फाने रहा है। जरा तू पादी है राजू गन्हात ये तक। बोला, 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 बोला। अरे, तोहाँ बोलाइए भाई। ए, वो लिया, गुलाबा। हे कदी आवा है रे? का राजू, का बिना मतलब हमेशा पलावक ने चिल्लात रहत है का? मुखिया जी। जय राम जी, मुखिया जी। जय राम बच्ची, जय राम। कुछ काम करे? का हो? अरे राजू, का फाने है तू? मुखिया जी, फाने कुछ नहीं है। हाँ। इनकर पहले दशा देखा, ऐसे ही रहे ने। दशा देखत है। जान ला कि इनकर इतना सेवा टहल होत है ना, इनकर कपड़ा कबहूँ गंदा हो ही नहीं पावत। अगर बाथरूम से यही ना, तब वो कपड़ा निकाल फेंक दे, कहीं कपड़ा के धोई दे, मेहरारू हमार धोए। और खाना सुबेरे संझा जब बनत है ना, जैसे भगवान भोग लागत है, नहीं भोग लागत है, पहले खाए लेते हैं, तब हमने खाई थे। हाँ, और सुते से पहले इनकर हाथ गोड़ दोनों मिले हमने दबाई, तब जाके सुती ही। और आज बिना मतलब नौटंकी चापे चालू कर देने, एकरे बाद फैला लेन, काहे हमार जोनो चूटर दबावा, और मेहरारू जोनो अंड बंड जगह दबावत हन, दबावत दबावत हमने थक गए, गर्मी इतना ज्यादा बा, हमके जोनो ना दबाए, तू ही बते तोहर लगे पहुँच गए। ये चलते मुखिया को लगे अरे जाए। मुखिया जी, सरवा कितना झूठ बोलता, मैं जानता ही, खाली ऊपर दिखावा हो दिखावा कि एक हम सेवा करता ही, और तरस ने आग हो आग, अगर छोड़त ना भस्म हो जाइत है। ई सारे को हमार कुछ ना करत, ना तो खाना बना के दे, एक मेरे खाना बना के देवे ना करत, ना बस चाय पहुँचाए, ना समय सार सोवे दे सही से, ना खाना पहुँचाई, ना, कुछ ना दे। पहुँचा रहा हो इतना, तो कहिए भक से बढ़ गया रहा होता है। हाँ, दिखावा कहिए, मुखिया जी, कुछ दिखावा। ना। अरे राजू, तू कहत है, हे से सोत बाटे, ये कहत है, कुछ नाहीं होत बाटे, बतिया साफ साफ का है। मुखिया जी, बात कुछ नाहीं बे। बात बहुत बड़ी बात है, मैं सेवा ना करते सारे ने। कैसे सेवा करही राजू? घेघा दांत सेवा करही? ये बात घेघा दांत ये सेवा करही? ये जब घेघा दबावा थे मारो दिन। अबे काल हो घेघा मार दबावे कोशिश करे, हमार हाथ ऐठे कोशिश करे, तोड़े कोशिश करे, सोचेन बुढ़वा सार का तो भाग जाए, एक जगह जमीन को हड़प ले, हड़प सारे हड़प ले, हड़प ले, हम तो चला जाबे करब। हड़प ले, हड़प ले। सोचत है घर द्वार बनी गया हो, कितना टेंशन। रोइबे, रोइबे तू। अरे राजू, अरे मुखिया जी रुका यार तू, रोइबे तू। जब बाबू पैसा, हमें तो पैसा कैंसिल तो थूक लगा के देत रहे ने। अब तो क्या मालूम पड़े? यार आवा। हाँ। माने अपन मेहरारू लिया घर छोड़ी भाग जाई? तोन्ने काहे भगबा रे? तोन्ने काहे भगबा? हम भागब, हम घर द्वार छोड़ के हम भागब, तोन्ने ना भगबा, तोन्ने घर में रहबा। कौन कुछ सही के गलत? अरे तू के दब दे भगबा यार, घर दुआर तू बनवाया, कुल तू करा, भगबा तू। हम जाना थी घर दुआर हम बनवाए है, तो मतलब तोन्ने रहबा, हम घर में ना रहब, और रहबो करब। ए मुखिया जी, एक काम करा। नहीं, जब हमने तार सेवा ही टहल ना करत है, हमने मनमानी करत है, तो हमने भाग गए थे, झंझट ही खत्म। ऐसे रहे मुखिया जी, क्यों भागे होगे ने? एक काम करा भाई साहब, तू अलगोजी करावा, हम अलगे अलगे के भाई साहब भाव भजन खाए कि हम अपन भाव भजन करब, एकरे बाद एक आध बट्टी बना खाए के लेब, एकरे बाद खत्म, जा। अरे राजू, एकदम जवन हो चौपट करे लगा है का, घर दुआर में पगलाए के है का? अरे मुखिया भागे क्यों ना, हम ही घर में रहब और वो घर में रहे। हम खाली एक भौरी बनाए के एकरे बाद भगवान भजन वजन करब, कहाँ माना, एक टाइम रहा जा, बेटवा हो, पतोह हो, उन्ने से चला जी, बेटा पतोह, बेटा पतोह, बात तो ही बताए थाई। बेटा पतोह, बेटा पतोह, ऐसा ना मुखिया जी, जवन चाहत है ना, वह कह दे। जब तुम्हें बोलाए, तार बात ना सुनत है, तो करे दे नहीं कि हाँ, मतलब का है? हाँ, तो करे दे ना। अरे, करे तो हम एकदम खूब खुश से भाई हम देखा, इन्ने से तंग आई ही, हम भाव भजन करब, आराम से हमें अलगाइ दे। हाँ भाई, तू भाव भजन करबे, संत महात्मा बनबे फर्स्ट क्लास, बड़की बड़की जोनो जटा रखबे, बड़की बड़की दाढ़ी करबे। खत्म कर बात। पहले हमार बतिया सुन ले दैया। पक्का फैसला हवा, अलगे रहबा ना? अरे यार, मन दुई नंबर वाला धंधा कैसा का तू? हाँ, तो ठीक बा, जौन हम पाकरे पूरा गांव बटोरी, हम भाई खुदे दोनों जने अलग होइ जा। हाँ। तो हो जवन चाहे तू ऐसा ना मुखिया जी, आप जा, इनकर जैसे मन कहे वैसे रहे कि चाहे अलगे रहे, चाहे जैसे जैसे मन कहे वैसे ही रहे। हाँ, छोड़, जैसे इनकर इच्छा हो, जैसे इनकर मन करे वैसे ही रहे, चाहे अलगे रहे, चाहे बिलगे रहे, चाहे जैसे रहे, बात हम चलत है। हाँ, ठीक है, चला। मैं तो चला अपने सिस्टम की ओर, मेरी सिस्टम मुझे अगोर रही है। ई का रहा? एकर मतलब दाल में कुछ काला जरूर है। पूरा दलिये काली बा। दाल में कुछ काला। एक काम करी, ए। हाँ? तई घर दुआर देख। हाँ। हम इनकरे पीछे जात है। अब देखी जौन ये कहाँ जात हैं, आखिर बात का है? कुछ बात जरूर बा, ठीक बा ना? हाँ। ठीक बा, ठीक बा। टुनक टुनक टुना, बढ़ेगा हमर मुन्ना। टुनक टुनक टुना, बढ़ेगा हमर मुन्ना। टुनक टुनक टुना, बढ़ेगा हमर मुन्ना। टुनक टुनक टुना, घुसेगा हमर मुन्ना। टुनक टुनक टुना, घुसेगा हमर मुन्ना। टुनक टुनक टुना। जानेमन तू खूब है, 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 खूब है, खूब है, जानेमन तू। का पतोहिया? आइए का? जाने पतोहिया, रास्ता एकदम क्लियर। मतलब? मतलब को निकल गाय दे, जाने, ओन्ने के ने गाड़ी मुड़ी के ओन्ने के, जाने, ओन्ने के अलगाई दे। ओन्ने के जाए बाद इतना परेशान करे, इतना परेशान करे ने, ओन्ने मोड़ दवाए, पानी जब मंगवाए, कुल ने इतना काम, इतना काम बताए, ओन्ने परेशान होइ गए, ओन्ने हल्ला झगड़ा करे लागे, ओन्ने ने मुखिया जी बोलवा, तूने अलगे कह दे तुरंत, अलगे तुरंत करवाई दे। अच्छा? हाँ, हमार तो रास्ता क्लियर। अब हमने बियाह शादी करने के रोकी ना सकत। ते हमें माला पहिराए, हम ते के माला पहिराई, जाने पतोहिया? हाँ। और हाँ, तुरंत लगाए, थोक लगाए, सेनुर लगाए, तेकरे बाद ते हमार बन जाबे, हम तोर। जवन सुहागरात तोरे घरे होत रहा, वो हमरे घरे में आज उसको लागे, जाने? हाँ, बताइए। अब रिचार्ज कर, रिचार्ज कर, रिचार्ज कर, हाँ, रिचार्ज कर, रिचार्ज कर। अरे पतोहिया, रिचार्ज होता। हाँ, हाँ, हाँ। पतोहिया, हमरे नहीं है। देखा ना कुछ हमरे। अरे, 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 रतौनी हो गया। तू खूब है। खूब, खूब है, खूब है। हैं? ई का हो सारे? ई का हो रे जो ते अपने बापे का ऐसे ऐसे करत है, ऐसे कर अपने बापे का? तो क्या बताई? हाँ? हैं? बताई दे। बापू के ऊपर हाथ ना उठावे के। अरे, ये ना यार, ले, हैं? अरे, मैं हमें डाउट होत रहा, हमें डाउट होत रहा, जब तू एक हफ्ता से गायब होत है ना, तब हमें लागत रहा कौनो खिचड़ी पकत है। अब एकरे बाद आज जौने हिसाब तू जौनो हमने के हर बार करे है ना, जौने हिसाब से मुखिया के बुलाए के लेके आया है, उत्पात मचाए रहे ना, तब हमें डाउट होत रहा कि जरूर दाल में काला है। दाल में काला ना, दाल में पियर है। अरे मैं हो, सरवा तो बापे काहे मारते रे? काहे बात? तू मुखिया के बुलाए के अलग करे है ना, अब आए मुखिया के फिर बुलाए, तू हमने के अलग कर रहा है, अब हमने तोहे अलगे करब। देखत रहा का हो, ए? केतना तहार जवानी करकरान बे, हैं? तू बुढ़ापा जौन हो नाहीं छोड़त हऊ। पतोहिया कुछ अरे, इतना गर्मी रही तो कौनो औजार ले ले रही हो तू, इस्तेमाल कर ले रही हो तो तू बुढ़ापा उढ़ापा नाहीं छोड़त हऊ। तोहे देखब बाद में। हम अच्छी तरीके से जानत है तू कौन दिमाग लगाए हो। सोचत हऊ कुल पैसा कौड़ी हड़प लेई ने। अरे नहीं, हम नहीं, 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 हम कुल जानत है तू कौन जुगाड़ में हो। तोसे त मिलित, तोसे मिलित है, और तोरे भतरा जौन हो, तोहे देखा का करित है, अब तू देखत रहा खाली पहले अंदर जौन है। भैया, नाहीं, नाहीं, तुम जिन करो। चला, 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 चला। हे, नाहीं, नाहीं, हे देवर, हे देवर। बाप के जिन भले मार। कमेंट आए बाप के नाहीं मारे के, लेकिन गलत हरकत करे ना, बाप मार खाई। चला, चला, आवे कमेंट। चला, का सोचे? हैं? सोचा केहू जनबे न करे? अब बुढ़ाई नहीं है, फर्स्ट क्लास है, जौन हम मजा मारत रहबे। अरे, तोहे तो लाज लागे के चाहे राजू, लाज लागे के चाहे, तू जौन हो गए दूसर। और एक बात, तू सोचत है जौन ओके हम फंसाए है, उ मजा लेत है, उ तोहे फंसाए, उ लूटत तोहे अच्छा खासा, लूटत है, लूट के तोहे एकदम चूस ले, चूस के एकदम खतम कर देता है। जितना पैसा, धन दौलत बा, रुपया पैसा, पूरा बैंक खाली करवाई ले। हाँ, अब तो जवन करे तवन करबे करे। हाँ। एक चीज जान ले, तू बाप बेटवा क अलगौजी बदे मुखिया के बुलाए रहा ना, अब तोहरे छिनराई बदे हम मुखिया के बुलाए। हाँ, उन्हें सारी बात बताई, सारी सच्चाई उन्हें बताई, कैसे जी बात रही। एक नाते अलगौजी करत रहन, सोचन भाई अलगौजी कर ले, अपन फर्स्ट क्लास मजा मारे। पहले बतिया सुन, पहले बतिया बढ़िया से मार सुन ले। अब देख, जब जान गए है कि मेहरारू तोर बाबू पटाए हैं, मतलब पतोह पटाए हैं, जब जान गए है, वही में तहूँ खाना खो, हमहूँ खाई। ई बात अंदरूनी हो, केहू बताए मत। एक बात बताई दी बाबू, अब ये शुक्र मनावा क बाप है, नहीं अब तक उल्टा हाथ मारे रहा होत तो खून फेंक मर गया रहा होत। ये जान ले, उल्टा हाथ। हट, थोड़ा सा, हाँ, जो, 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 जौन करे, वो कर ले। और एक बात सुन ले कान खोल के, ई जगह जमीन दे दे तोके ने, एको नहीं देबे, कुल खत्म। तोर नाम खत्म कुल, एको देबे नहीं करब। मैं, मैं ना देबे। ना, ना दे, कुल खत्म। जा। जगह सुनत है रे? पेटी से निकले बाहरे। चफनी है। आगे? हाँ। एक काम कर, वो जो बोरिया बिस्तर पैक कर, बैग वैग भर, यहाँ राग ना हो, चल, चल निकल। का भर? चल, यहाँ राग ना, छिनराई करत है ने। अलगौजी का सोचन जौन है, अलगौजी कइ ले, एकरे बाद ले जाए जौन है रखब, और वो जौन है वो फंसाए बे नहीं, पैसा कौड़ी रोज इनकर हड़पत बाटे निकारत है, और उनके समझ में आवत नहीं बा। हाँ, हाँ। साधन जौन है जो जमीन जायदाद तक अलग, अलग कइ दे, एकरे पहले अलग हो जाए, हम नहीं यहाँ रहे, कोनो मतलब ना हो। जो बैग वैग निकाल, कपड़ा सपड़ा भर, चल चली कतौ जौन है रूम लेके अपन दू रोटी कमा खावा, खाबे। अब इनकर जौन है तो बाप है, इनकर हम बेइज्जतियो ना कराई सकित ना, गांव पंचायतो ना कराई सकित। तो बैग निकाल ही लागे, बैग निकाल, चल निकाल, ये रहबन कर घरे। तो सुना, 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 अब तू लियाए को के हमें न चाहे, तू अपन जमीन जायदाद, अपन सब चीज, अपन रुपया पैसा कौड़ी अपन ले रहा, हमें कुछ न चाहे, हम जाते ही घर दुआर छोड़ के और लियाए के ही मजा मारा। बस बात खत्म। निकाल रे। बतिया सुन, बतिया सुन। हाँ, भरे कुल ने? हाँ, कुल भरे। चल, कौन कुछ भरा ही बाटे, खाली एक ही कपड़ा रहा है। आराम निकलत है। कहाँ जात है? अब जात है बम्बई सीधा। का करे? बम्बई चलब, अपन आराम जौनो कोनो काम धंधा हेर के दुई पैसा कमाब, अपन मेहरारू लेके रहा, तू अपन जौनो है, जौनो मजा मारा भाई, छिनराई करा, चले। ऐसा ना, बात रही बच्ची, पहले बात सुन। वह चला, देख ले, खड़ी है। ऐसा बच्ची, तेरा बेटवा है, घर छोड़ के ना जाए, जाए, जाने। हाँ, जबर बात नहीं, जगह जमीन माने, तो पूरा धर ले ले। हटा राजू, चले, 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 बिना मतलब के बेइज्जती करावे बदे। बतिया, बच्ची, बच्ची, बतिया सुन, अगर तै चला जावे कहीं, देखा, पतोहिए बेटवा के मार खेत दे बुढ़वा, आखिर धीरे धीरे मुही मुहा होबे करे। ना, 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 हमार बात सुनो तू। फर्स्ट क्लास होके ले आए, क्यों करे मेहरारू के, और घरे में रख के अपन बियाह शादी के एक सुहाग रात मनाओ बुढ़ाई तैया। ना, ना, कुछ ही दिन में जौन तोहरे जौन ओके पानी सानी में जहर से डाल घोल घाल के पिया दे, मर जाबे, एकरे बाद जौन पूरा राज करे। हाँ, मजा मारा तू है, चाहत है। चल, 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 सुन मार। देख, तन्ने अगर चला जाबे त ना मार, तूने सेवा टाल करत रहा, तूने चला जाबे त नहीं, हमने सेवा टाल कहाँ करत है? सेवा टाल मार के कहीं नहीं पाए। तो झूठे झूठे कहत रहा मुखिया जी से ना, अब कहा? चुप रह पतैया, चुप रह, जा, जा, जवन है, यो है, शर्म मतलब कहिया ना तन क्यों? हाँ, चल बच्ची। उन्हें पचात रही, हरामी रही हूँ। तरीके से ओकरे घरे कन जात रहे ना। हमें देख देख मुस्कियाए, आँख मारे। हाँ, देख देख मुस्कियात रहे, तो हम जौन जाए फुसकियावे चालू कर दी है। आवत है। आवत है। चल, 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 चल। ए, बच्ची, पहले जिन, बच्ची, घरे चल, घरे, बच्ची, अरे, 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 अरे। भाग घरे में, घरे में, घरे में, घरे में। अरे, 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 अरे। बच्ची जिन जाए। आवत है। आवत है, टग उठना। आवत है, टग फरना। जैसे हमार पैसा को दुहे हो तूने, वैसे ही पैसा को निकाला। आवत है। बच्ची जाए मत, आवत है तुरंत हम।